अरे दादा रे दादा, बहुत तगड़ घाम हुअत बा। जात हई इहे एक पहटा गोड़ी लियब और भाग जाब घरे। के यही घाम में मरे ससुरवा। चला, चला, जल्दी चला, जल्दी चला, चला, जल्दी चला। अरे, जरी जात बा, जरी जात बा। अरे, अरे, कहाँ भागा जात हा सब जने? अरे, कहाँ जात हा, कहाँ जात हा? अरे, बतौतो नाहीं बा कौनो कुछु। अरे हे सुखवा, रुक सारे, रुक सारे, नाहीं तो। का भवा रे, कहाँ भागा जात है सब? अरे पांड़े काका, गउँवा में आग लागि गई बा, वहीं सब भागा जात है। अच्छा, अच्छा, जा तब जल्दी जा, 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 तहूँ जा, जल्दी जा। का हो पांड़े काका, तू ना चलबा का? सारे, जा जल्दी, तोहरे सब जा, अब्बे हम अउबे करब। हम तो जात हई पांड़े काका, तहार जब मन करे तब आया। ससुर नहीं के, आग लागी बा, आई लागी होए आग, बरत होए कौनो ससुर के घर, का हमरे घर में आग लाग बा, हम का करे जाई? अरे पांड़े काका, अबहीं तू खेतवा गोड़ा थे? हाँ सारे, खेतवा नाज गोड़ी, तो का जाई मेला देखे? अरे पांड़े काका, हम ऊ नाय कहत हई। अरे दादा, तोहार घरा बरि गा, और तू ये खेत गोड़ा थे? अरे दादा, अरे दादा, हमार घरा बरि गा, फुरै रे ननकुआ, सही कहत है तैं? और का हम झूठ बोलत हई? तोहार पड़ाइन वही रोवत गावत है। अरे दादा रे दादा, जल्दी जाई, नाही तो पड़ैनिया मारे हमार हुज्जत कई डारे। अरे मोरी मैया, कुली घरा बरि गा रे मोरी मैया। अरे पड़ैनिया, का भा रे? अरे दादा रे दादा, ई का होइगा? आइ गया फुकौनू, तुहका हैया माई पकड़ई, कहाँ चला गा रहा? तोका भगवती माई हेंगा के लइके चली गई रही ही। देखा तहा पंचौ एनकई दसा, रोजै ये 9-10 बजे खेते मा से भागी आवत रहे। आज एनका आवत आवत 12 बज गा। अरे पड़ैनिया, हम नाई जानत रहेउ अपन घरा बरत बा, हम तौ जानी दूसरे के घर मा आगी लागी बा। अरे आ मोरे रमवा, देख लिया पंचौ, एनकई कहत है, हम तौ जानी दूसरे के घर मा आग लागी बा, बरत बा। अगर इहे गउँवा वाले सोच लिहे होते, तो हमार घरा बरत रहा, केहू बुतावे आवत? जवन कुछ बचा बा, उहउ ना बचा हुअत अब तक। अरे आ मोरे रमवा। अरे ना रोवा पड़ाइन, जवन होइगा तवन होइगा। काउ ना रोई फुकौनू, काउ ना रोई? तोहे कौन परी परवाह बाटे? देखा तहा, कुल घर बरि गा। अरे आ मोरी मैया, एक्कउ समनवा नाही बाचा, कुली बरि गावा रे मोर रमवा। चुप होइ जा पड़ाइन, चुप होइ जा, अब ना रोवा। काउ चुप होइ जाई फुकौनू, छानी छप्पर कुली जरि गा बा, आ हमार पड़ियवा जरि गई बाटे। रक्षाबंधन वही मा पाए रहे राखी के बंधाई। अरे हमार राम दुलारी, अब हम केकरी ताई घसिया काटब। राम जाने पंचो, बड़े दुलार मा अपनी पड़ियवा के नाम राम दुलारी रखे रहे। अरे हमार राम दुलारी, अब हम केकरी ताई चारा पानी करबई। अरे चुपाई जा पड़ाइन, तोहरी ताई हम दूसर पड़िया लाई दियब। चुप्पे रहो, बोलो ना ज्यादा। तोहरी जाति कुल भवा बा, बड़ा आए है, दूसर लाई दियब। छठे महीना एक पत्ता बिंदी नाई लाई के देते, दूसर लाई देंगे। अरे पड़ाइन, अबकी जरूर लाई दियब। अरे या हमारी अम्मा, पंचौ तोहरे सबसे बतावत है, जानियो, अबकी नाग पंचमी के अम्मा हिया गई रहे, अब अम्मा हमारी जान लियो एक डिब्बा गाय के घिउ देहे रही। उहउ जरि गा रे मोरे रमवा, अबहीं ले घिउवा महकत बाटे रे मोरे रमवा। देखा पड़ैनिया के, कहियो घी दिहिस नाई खाए का, चराए के धरे रही, भले जरि गा मोटकौ। जा मोरी बहिनी लोग, तोहरे सबसे बतावत हई बहिनी, हमार भौजी अबकी राखी के बनारसी साड़ी देहे रही, अब हम वका धरे रहे। ऊ सड़ियौ बरि गई रे मोरे रमवा, जब सितारा चमकत रहा वहमा, अब हम काऊ पहिर के मेलवा जाबै। अरे मोटकौ, पड़ैनियौ, अब करनै करबू कि चलबू देखा जाए घरा मा, कुछु बचा बचा बा कि सब बरि गा? ये फुकौनू हमका रवही न दइहे बहिनी, नीके सुखे। जा देखा फुकौनू, का बचा बा, का नाहीं। ए पड़ाइन, ई देखा, ई देखा, तहार बेलनवा तो जरै ना आए बा। लावा फुकौनू, जौने काम बा, उ तो बचै बा। लिया दहिजरू, तोहरिन जाति कुल घर बरि गा, समय से आइगा होते तो सब बच जात। लिया, जस करनी वस भोगा। आइन, बेलनवा से ना मारा, अब ना यस करबै कब्बो। जात जात भैया बहिनी, वीडियो का लाइक और शेयर जरूर कर दिया जाए और हमरे यही नौके चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए भैया, ताकि आप सबका बहुत बढ़िया बढ़िया मजेदार कॉमेडी वीडियो देखे का मिला करे।